आप सब देखत हैं अवधी तक। विधानसभा 2022 के सुल्तानपुर जनपद से बड़ी खबर आवत बा। डिप्टी सीएम केशव मौर्य सुल्तानपुर जनपद में पहुंच गए। इसौली विधानसभा में सगरा के बगिया से जनसभा के संबोधित किहें। इसौली विधानसभा से प्रत्याशी ओम प्रकाश पांडे बजरंगी के पक्ष में अपील किहें। उड़न खटोला से पहुंचने के बाद सुरक्षा व्यवस्था बहुत चाक चौबंद रही, हजारों की भीड़ जमा रही। वहीं कार्यक्रम के दौरान केशव मौर्य काव काव कहें, उ सब हम आप सबके बतावत ही। आप सब हनुमान जी की तरह आपन ताकत भूल गया हैं, ओका याद करें। हम कभो विकास में भेदभाव नाय किहे ही। भाजपा के विकास यात्रा में आप सबके बहुत भूमिका रही बा। आप सब 2022 के चुनाव में आपन आशीर्वाद दें। हम वोट के रूप में कर्ज मांगत ही। आप सभे कमल खिलाए दे, हम आपके जीवन में खुशियाँ लाए देब। 2017 के पहले ही गुंडागर्दी जौन रही, उ कम होई गई बा। आज के समाचार रहत है कि बिजली नाय जात बा। 2017 में 5 घंटा बिजली रहत रही। आज किसानन का हमेशा बिजली मिलती है। मोदी जी के प्रधानमंत्री बनने के बाद जौन परिवर्तन आए बा, उ अब सब याद करत हैं। पहले विपक्षी अमेठी आपन जागीर समझत रहे। तीन चरण के चुनाव में साइकिल उड़ के सैफई चली गए बा। 10 मार्च के साइकिल उड़कर बंगाल खाड़ी में चली जाए, हाथी बगले में चली जाए और जौन हाथ बा उ ननिहाल चला जाए। केशव प्रसाद मौर्य और कहें कि जब हम गांव में लोग से कहित है कि हम भाजपा को वोट देब तो सबक छाती फट जात बा। पहली बार में बड़ा बड़ा बंगला गिरा बा बुलडोजर से, अब दूसरी पारी में उनके जौन गुर्गे यहाँ उनके बुलडोजर गिरे। होली और दीपावली में महंगाई में दुई सिलेंडर फ्री दीन जाए। आप सब देखत हैं अवधी तक।